कि आज फसाबा तोहरो सेवा क बाटे देवता, और नैया फसल बा मजाधार हो। का रे? हम कहे टेरी भर। अरे तो ज्यादा जिन चापन, चाप दे अगरबत्तिया मुहवा में तोहरे। क्यों रे? चुप मार बैठा रहा तू। आजा घर राजा दुखावा ना दिल के। ए कलुआ। काका। अरे हियाँ उता सार, तू तो घर में पेलियान रहत हा, निकल सारे बहरे। का भा? अरे हियाँ उता बहरवा के अंदरवा से का भा, का भा? इधर आवा। अरे कहा था ना रे? हाँ। वही पटरिया पे होता, जोत बही किताब रखे है। हाँ, तो पहले ना बता दे, ले आए हो। अरे, जाता ससुर चिल्लात कहाँ ले आवा? चकबंदी होई वाली बा, देख ले, हमरो हाथ भीतर जौन निकले, ले लेब। वही पटरिया धरे लेके आओ जल्दी। हाँ ले। करे ते घरा में हरदम का करत रे? सोवा। सोवा रे, जा सोवा सार। वहाँ सोवे के अलावा कुछ तो सुझात ना है। क्या हमारे पास पदार्थ शुद्ध हैं? शरीर की हड्डियों टूटने से पदार्थ कम होते। अरे हे कलुआ, अरे हिया उता सार। अरे, कितना परेशान कर देवा भाई। अरे सार, तोहई कहे वही जोत बही किताब रखे, तू ससुर विज्ञान लियाई है। अरे, अच्छे विज्ञान लेके चलाए। ले आओ जोत बही किताब सारे। कहाँ रखे? वही पटरिया धरे है, ये सारे बकचोद हो गया है, हमरे घर उजई मिला है। देखात ना है। अरे सार, तोहरे ना दिखाए, पटरिया धरे लेके आवा जल्दी से। अरे पता ना कहाँ रखे, दिखाता ही नहीं है। अरे लेके उबे। अरे ये कटवाई करी, ये रे, हमें करी। ये रे। करे किताब वहाँ ना आई बे? नहीं। करे का भई रे किताब ये? पता नहीं। करे खाली विज्ञान ही बा, हिम का धरे रे जोत बहिया ले किताबिया बगलिया। करे सारे ते क्यों बेचे तो नहीं? तो का भाई हम पूछत है? करे, का भाई कितबिया वहीं धरे रहे? वही पटरिया तो कितबिया धरे रहे, का भाई पटरिया खाए ले गए? अरे कक्का बेच डाले कितबिया। करे कितबिया बेच डाले तै? हाँ। अरे ससुरवा, उ काव रही जाना थे? का कक्का? अरे उ जोत बही किताब रही। अरे जवन हाथ बीता बा ना, उहो चली जाए चकबंदी में। तू सार उल्टा पलटा काम करबा। क्यों रे? करे केसी बेचे है रे? ए, कक्का, मतलब भंगार वाला आए रहा ना। अरे कमन रहा सरवा बतौते। ओका बेची ने ना। अरे का नमुआ है जाना थे कौनो के? ना, उ नल्ली एक थिमाए दे, समझे दिया। अरे ससुर, तू नल्ली पे पूरा घरा बेच देबा तू। क्यों रे? जे भाग सारे घरे में। अरे बेकार बाटे मुँह लगाए सारेन के। चल सारेन के जोत बही किताब बंद कइला सार, तू पेलियाई जा वही घरा में। तो अच्छी जिम्मेदारी से मतलब ना है कौनो। हाँ, तू सब नरक। तेरा बोला बलमू विदेशवा में, अखियाँ रोज रोज देखे ले। सुखा काका, हमरे मेहररुआ के पता नहीं का होइ जात है झटके झटके में, कतौ कबो हंसे लगिहें, कबो कबो नाचे लगिहें, कबो कबो खाना खाइहें, तनी तो बेहोश हो जइहें। इनके रोज के नौटंकी हो गइल सुखा काका, ये चीज देख ले का प्रॉब्लम बा। बच्ची, अरे बच्ची, कुल ठीक होइ जाए, सुखा भी सोखा बना है, टेंशन नहीं ले। बैठा, रुके बच्ची, खटियो खड़ी कइ दे बच्ची। हे कलुआ, हाँ? आई घर में माला फूल अगरबत्ती धरई ले है, और तक तो आई बा। आओ, ए घर में रखे है। रुक बच्ची, खटिया ही रख, बगल कइ दी बच्ची, रुक करो। बैठा, बैठा, बैठा। बैठ जा भैया, सही से बैठ। करे कलुआ। अरे सार का करबा, अंदरवा पेलियान रहत, बाहरे निकल सारे। हला, अरे सार, सामान लइके आया कर। इम भाटवा वाटवा दल ले जाई। अरे सार, भाटा फाटा यह का लेता यार, नून, तेल, मसाला। हाँ, फुलवा निकाल रहा है, लाई। ले सारे भाटा घरे में धइके आओ। करे कलुआ। का? हियाँ पहले। करे सारे कपूर, ये का भाई? कहाँ कपूर दे? करे कपूर, अबे काल तोका पैसा दे रहे, कपूर मंगाए रहे। कक्का काल 10 रुपये जौन दे रहे ना, घरे खाए डाले। अरे ससुर, तू खाए डाला, तोहार हाथ भरे जीभे बह रहा है। जा लेके आओ जल्दी से। कहाँ से? अरे सार, अगरबत्ती भी लेके आओ अंदर से। अगरबत्ती दे भाई। अगरबत्ती दे ना, चल बैठा तब। देखी। अरे हटा। का काका छुआ था बार बार? अरे, ई त छौंकत है एकदम बड़वार, कौनो भूत धरे बा। का हो? चुप ससुरवा, मार खियौबे है का तई? अरे वहाँ धड़ाम से चुप मार के बैठा ना है ते। बहुत समस्या गंभीर इनकर लागत है। कहाँ से कुल समस्या पकड़ ले? समस्या तो बड़ा गंभीर बा, का बताई? अरे ते ऐंठबा तो मारा तो ऐसे कोहनिया से बैठ जाबा, चुप मार के बैठा ना है ते। ससुर या किरान कुकुर की नाईं नाचे ही लगा, देखा ना है। चुप मार के बैठ। अरे गंभीर समस्या बा। रुका, रुका, टेंशन जिन ला, तोहार उपाय करत है, टेंशन जिन ला। हाँ? फुलमती। अरे फुलमती हौ तू? तोहार अबे हुरमतिया उतारत है। कहा तही चुप मार लेता ससुरऊ तू, चुप मार बैठ। कहा तो बात होगा फुलमती है। तै ना जनबे त चुप मार बैठ। हाँ? तो चुप मार बैठ। का रे माचिसवा कहाँ बा? का कहा लिया? ना लिया, कहिया लियउबे? ई चाप दे भुतवा हमें तब लियउबे। ले यो माचिस जल्दी। क्यों रे? अरे शांत रहो, शांत रहो। ऐती में रहा अबे तोहारी ऐठैया ना तोहरे हमने बतावत ही, टेंशन जिन ला। ए काका, मचिसवा कहाँ बा? अरे ससुरवा, ई त पगलवा आई हमरे डाले। अरे वहीं जहाँ खनवा बना तो वहीं बा, सार लइके होता, जल्दी लइके होता। दे। मैं कड़िए ना। कड़िए ना, तो तब का लिया ये है? जौन हम काड़ी लिया, वो का लिया, जे लिया। वो मचिसा ना है। अरे सरवा, तो का हम कैसे? अच्छा, हाँ, बा, बा। चल, चल बा, लिया के धरे हैं। ले बच्ची, धरावते। अरे धरावते ससुरवा, देखा तो है। हाँ, बझी रही। बझी रही तो धराओ, जल्दी धराओ। टेंशन नहीं ला, ठीक है, ठीक है। तई का हमें ठीक करबे? अरे तू टेंशन नहीं ले। अरे तो आज के साल धइले। करे धोवत है कि नहीं? धरत नहीं। का? पूछत का हुआ अबे? धराउते सरवा जल्दी, जल्दी। ना, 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 ना। ऐसे धराई जात है, ऐसे धराई जात है। तब कैसे धराई? अरे सही धराओ, साथ जुठार देबत काव हम चढ़ाओ बे। हमरे दे तो हमका चाप देई। सही धराओ का। तब भाई भड़का था हमके जोन ना। अब हम चला जाबे। चला कहाँ जाबा, पहले धरौता तू सही से। कि जय माँ काली कलकत्ते वाली, तोहरा वचन जाए ना खाली, जब दुल्हन के भूत उतारत तोहके दे महुआ के दर। अरे तो सार तू चुप रहता ना। अरे एक समस्या गंभीर, ले तो अगरबत्ती पकड़, तो अगरबत्ती दिखाओ, बुलावे के परे। हाँ। कुछ कहा ही होता, बुलावे के परे, ये ऐसे माने ना। हाँ। ते अगरबत्ती दिखावत रहो तो हम उठा करते हैं। देख नहीं बेर से आओगे। हाँ, का दुल्हन कुछ आराम हुआ है? अरे दुल्हन कुछ आराम हुआ? अरे ई तो अब्बे छौंकत है हो। अरे ये ऐसे ना माने, कुछ करे पर। जय हो माई काली कलकत्ते वाली। जी आवत नहीं बेर से महाराज मालिक जावा, इतनी देर हर्राय के आवा, भरभराय के आवा, पैदल आवा, जिन न पैदल आवा, साइकिल से आवा। हाँ, आइ जाब, आइ जाब, आइ जइही, आइ जइही। अरे सरवा, अरे सरवा का तोप, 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 तोप। अरे सार तोपवौता जल्दी। ए, तोप, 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 तोप। तोप, तोप, तोप। अरे सरवा ई कहाँ? जय हो पहलवान साहब, झगड़ू वीर बाबा, जय हो महाराज मालिक, जय क्यों होए मालिक, आवत नहीं बेर। हाँ, हाँ। अरे तो साहब, तू चापत का है, तू चुप रहा, कट जात मंतरवा। अच्छा। मारब उल्टे हाथ में, मैं भरा जाबा है। तब का अगरबत्ती हमका थिमाए जाए? जय हो मरचा बीर, इतनी बेर से आवा टिकोरा बाबा, जय हो सोन पापड़ी वाले, मिठाई वाले बाबा आवा, इतनी बेर से तो हम लड्डू चढ़ाओ, पेड़ा चढ़ाओ, बर्फी चढ़ाओ, तो हम एकदम अमरूदे के जूस पियाओ महाराज जी को। आ जा, आ जा, अच्छा, हाँ। अरे खोस जिन सरवा चाप दही, हम आइन खतवा में ले रहो। चल, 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 चल। पकड़े रहो, पकड़े रहो। चल, का दुल्हे कुछ आराम होता है? ये देवतन पकड़े होई तो कैसे मारी तही मुँहे से माटी ले लेता ससुर। एक मिनट तो बैठा है ससुर। ए काका, ए काका, जल्दी देखा, आज के हमें लेट होता हुआ। अरे देखता ही तही चुप रहता ना। ए भाई, इनका हटावा भाई, ये कहूँ से देखा ही ना देही। हटावा कह दो, हाँ, जाए, बस ठीक हो जाई तब। ए भाई, तू जा। जा, कोर खड़ा हो। जा, नहीं मर जा। जल्दी करिए काका। 2 मिनट के अंदर आवा, इस सेवक के लाज बचावा मालिक महाराज, इतनी बेर से आ जा, आ जा, आवा महाराज, तुरंत आवा, हर रात की आवा महाराज, ई दुल्हन के एकदम ठीक कर दे महाराज। अरे आ जा, अरे एक आँख पचरा गावा के मांगत है रे। ना? हाँ, बताओ एक आँख बचाओ, बताओ जल्दी बताओ। गोरिया चली रे तू, आई तू मोर नगरी आई रे ना। कि तोहका साहिया पुलवा हम देखइबै। आ जा, आवा, आवा, इतनी बेर गरगराए के आवा। कि तोहका चौमीन छोलवा हम खियइबै रे ना। तोहका पिज्जा बर्गरवा आज हम खियइबै रे ना। अरे सरवा, अरे बड़ा मेहनत लागत है रे, हमरा तहूँ हेल्प कराउ रे। हाँ। का हेल्प करावत हा सुर? अरे तोहका फुला किया पनिया हम पियइबै। आजा, अरे ते अउबा, हम का कितना लेट करत हा। कि तोहका पारले बिस्कुटवा हम पियइबै ना। कि तोहका अमवा का चटनी चटइबै ना। अरे आवा देवता, बड़ा देर मत करा, इज्जत की बात बा देवता, ई एकदम तोहार सेवक के इज्जत के सवाल बा। इतनी बेर से आ जाब। अरे त अउबा महाराज, कब अउबा? कि देवता तोहके हम झूलना झूलइबै।